आह, कितना बढ़िया बढ़िया सरसों। अरे वाह, ई साल कितना तेल होए। का समझत है सरसों? अरे दादा, तू का जाना गेहूं खाल, गेहूं इतना बा ना, जब फरे चार चार बोरा निकले तब सरसों ना दिखाएंगे। सुना अंश, पूरी कचौड़ी बढ़िया बढ़िया छनात है ना, अब मुड़वा में जब ऐसे सब लगावत है तेलवा ना, हमरे सरसों अगर ना बोई ना, जान लेने तोहरे घरे पूरी ना बन सकत। अच्छा। ना। अरे जब गेहूं नहीं रहे तो पूरी क्या बने? खत्म। पिसवले नहीं रहे, बिना पिसने तू पूरी बनाई लेबे? बात तो सही है। एका जान ले अंश, ई सरसों तेल बहुत कीमती होत है, मूड़े में लगाई जात है, पूरी अलग छनात है, दहिया में कुल सब लगावत हैं। अउ असली आजकल बाजारे में चला जाबा न, जवन मिलावटी तेल आवत खा लेबा, तहार उमर 50 साल से 20 साल हो जाए। दिमाग काम न करे, बड़ी बड़ी रोग हो जात है। ई नाते के सरसों बोई थे, हम बाजारे से नाई लेई थे भैया, का समझत हिन? अरे जब गेहूं न बोए ना, भूसा न होए, भूसा न होए त गाय भैंस न खाए, गाय भैंस न खाए, दूध कहाँ से दे? हे भगवान, तेरी लीला अरे तेल नहीं है का, बिना तेल वाली मिठाई बने, बतावत है। बात तो सही है। और सुने, अच्छा। नहीं बात नहीं बे, शादी ब्याह जेकरे के होत ने, मटक मंगरा होत है, का जानत है, यही तेलवा, यही तेलवा, सबके एक एक गिलास देवात है। हे भैया, यही नाते सरसों ये बोई, अगर सरसों न बोई न, जान केहू के जो ना बियाहे में मटक मंगरा तेल न मिले। अरे इतना ही ना, गेहूं ना रहे ने, समोसा न बने, टिकिये न बने, ब्रेड न बने, कुछ न बन पाइस, मैदा बनत ही, सूजी बनत है, तब इतना होता हो। और सुने, ई सरसों देखत है, हमार सरसों 80 रुपया किलो, 120 रुपया किलो बेचत बा, गेहूं के पूछत बा, वही 10-20 रुपया बेचाए। और ऊपर से आके जौन है छोट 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 थोड़े पड़े, चला ओकर दाम आही, चला हमार सरसों पीछे धधक। गेहूं कम दिन समझा, गेहूं ही अगर हम बोए बंद कर दी ना किसान मनई, तो पूरा दुनिया रोटी ना खाई पाए। गेहूं कमजोर जिन समझे, और सरसों ही कुल मिलावटी तेल आवत है, तहार रियल के खरीदे, गेहूं के मिलाई पाए, गेहूं के मिलावटी बने। हम किसान एका मेहनत से पैदा करी। वो देखा, हमरे खेते में फूल बा, फूल इतना पियर पियर फूल बाटे, खेत हमार कितना सुंदर लागत। गेहूं कितना लागत बा, ये फूले ना बे। अरे तहार सरसों फूल के थका में बस झड़ गया, पियर पियर फूला खाली 100 पीस। और हमार गेहूं जब जौ तैयार हो ना, शिवरात्रि में कुल मनई आए कैसे नोचत है ना ऐसे ऐसे चढ़ावे भी। और अपनी खा, जिंदगी बची रहे। और तोहू कहत है, हे भैया हंस, गेहूं के ज्यादा बड़ाई जिन करे। सरसों जिंदाबाद। गेहूं जिंदाबाद। गेहूं न रहते रोटी न बन पाए, और हम छोटवार हैंगे, ई नाते तारीफ कम कई पाओ। तू बड़ा है तो कुल जाना से तारीफ करत है, पर हम और बड़ा होने तू ज्यादा तारीफ करी अपने गेहूं के।